हाँ, पता नहीं कहाँ गइलन फुकौनो, कत्तौ जाएक होई कि हम जात हई हो। भौजाई हमार अक्सरुआ अब चिल्लात रहल बा, "जीजी आवा, जीजी आवा।" के दिन से कहत रहल, "आज जाब, काल जाब।" उन्हें फुकौनो के कहे, अब पता न कौनी ओर सरकलन। हाँ, अब हम कब जाब? सझैया जाब, 12-1 बजत बा। सोचे जाब, दिने भर में लौट आउब। फुकौना पता न कहाँ गल कोढ़िया। ऐसा तो मन कराला ना कि का हम बताई, हमार जियरा जरा लग। का हल्ला कैले हऊ, हैं? कब चलबा? जाबू वहाँ कटहर लेके, हैं? कटहर लेके? हैं? अरे, गल है, केहू भैया बाबू से 10, 20, 50 लेहे है, आवत हई। तोहर कमैया का जर गेल, दहिजरू नाती, तोहर जिंदगी भर कमाई? जिंदगी भर कमाई का? बेटवा बिटियन का बियाह करे, दान करे, अब का हमरे, हम सब मान के घूमत हई का? तब बिटिया बेटवा कुल कैले, हमहू जानत है, कम से कम लाख 2 लाख धरे रहल का दिन रात, जब दूनो भाई के जाबा तो कहाँ से लगाऊ? रहलू, कुल ओही में खर्च होई। का हमरे गलती रहल, चाटे पैदा करे, तोर ना रहल भगल का काटा। वहाँ रहना हम बने कूचे लगब हम। कूचे लगिए, फकाऊ नहीं ते। कूचे लगब। हमेशा कि चला नैहरे, चला नैहरे। नैहर ना हत का हो? का वहाँ देखा जाबू? बम्बईया दिल्ली लखनऊ तो ना बनाए है कि चला, चला भाई। बा सरहज बेचारी कि जना उहे मुँहे जूठ लग जाला, नहीं तोहर जैसन चाल बा कि वहाँ केउ न पूछी तोहर। अच्छा, हमार ना? चलिया हो तोहर ना? तू एक न पूछबा कोढ़िया। अरे? अब हम खाली गोड़ धइ के बाजार से लेके गंगम चल जाई तो कुल ऐसे तकिहैं। हाँ, ऐसे तकिहैं। पहले के कुल तकले होइहैं, तब ने ऐसे ऐसे करेला। तो ताक के का करे, हमार का उखाड़ लेने दे कुल धधरा का नाती। चला, उ तो हमरे सरहज के तोहे संभार ले। हाँ, ना ठेकान लग गल। हाँ, नहीं तो चार घरे गल होत, पूरी बखी चटले होत, तो जरूर नहीं तो। अरे, तू सोचला इतनी खूबसूरत हम आई, तहार तकदीर लौट गल। अच्छा, चला बूढ़ा। हाँ। हमार रानी। हमरे असर तोहरा ठेकान लगल, तोहरा पार होइ गया। अब गल है, देखा, लेहे है 200 रुपया। का लेहे है? 200 रुपया उधार। अच्छा। अरे, मर मीठा लेबू, हैं? तू जब हरदम झगड़ते रहबू, हरदम झगड़ते रहबू, हैं? अरे, उहो एके तोहार भौजाई बा, कम से कम ओहू के तो ले चलबू, तो ई तो कही कि हमार ननद आइल रहल है, नंदोई आल है ना, एके रसगुल्ला खाए। चला, 1000 रुपया चोराए है, भौजाई के देब। का कुछ कहा थे का? नाही, कुछ ना कहे, ले ले है 200 ना, तब चला, आवा। चला तब। आवा जल्दी जल्दी। चला, हैं? फुकहू, चला तब आई हाली हाली। तोहा हम का बताई हम, हैं? अब जाया। हम तो जब से तू हमरी के आइलू ना, तब से हमार जिंदगी एकदम चौपट कइ देले बाऊ। तोहा का हम लेके ना, जब से उतरल आई, तब से झेलता झेलत जिंदगी हमार नष्ट हो अरे का झेलत हऊ? काहे ना झेलत हई? झेलत हऊ? आय, तोहर घर परिवार संभारे, तोहर सब कुछ संभारे, संभारे, हमार जिंदगी हो गया। 10 रुपया बचौले जा, 10 रुपया बचौले जा, लेकिन तोहसे चाटे से हाँ, तो कहे हैं, तई देते हैं, मलकिन दा हो, मलकिन दा हो। तो मया लगे तो मलकिन दे देत रही। चला, अभी बताओ, अपने भौजाइया के फोन उन कैले हऊ? हाँ, हम कैले हई, लेकिन हमरा भौजाई से ज्यादा रिश्ता नहीं लगाया। अरे, हम तोरे भौजाई के देखबे नहीं करब। हाँ, तोर नजर बंद कर दिया। जाए कोई की चाइन करबा देखे। अब सुना पहले, ज्यादा वहाँ ना, एक पौवा मीठा ले ले है। ढेर पौवा पैसा कौड़ी हमरे देखा हो ना। हाँ, चला, तोरे ना हाथ हम ले ले भाई। राड़ो जाथिन, हाँ। मुँह उठा ले है, चल दे। तो आओ, कब ना आए है, तो हम मरही लाए है। अब ऐसा सीधा निकल चलल जाए। ऐसी चलबा का, ई वाला रोडवा घर तक आई है। एरिया से? हाँ। चला, चौहरे से पकिवा धइ ले। हाँ, पकिवा हो, गाड़ी पकड़बा तो पैदल हम इतना ना जाबै। पैदल ना डोलबू? हाँ, घोड़ा पे बैठ जा। दुई चक्का निकला है, तो साइकिल चलावे में पोकत रहा ना, दुई चक्का लेवे में गाँड़ फाट गई। अरे हम ना संभार पाई तब हम बुढ़ाई जाए, का करबू, हमार हथवा गोड़वा तोड़बू का दू चक्का? बुढ़ाई का कहा था, भाई, एक लड़की देखबा तो आप फड़ फड़ देखे लगबा कि कितनी नीक का है। अरे का बेइज्जत करत कहू? चला, चला, तोहार कर्तव्य है, का बेइज्जत करत कहू तू? हाँ। चला, अच्छा, चला। आवा। आवा, जवन झंखारी में सारे इन्हन रहत बान तोर भाई बाप, न सारे एक रास्ता बनवा पावन, हाँ? एक हाथ जमीन छोड़ देलो तन, सदा के घर बनवा देहलन। तब से तू का उखाड़ लेला? तू का उखाड़ ले? हाँ? अब हम का जब तो गाड़ी मरचा लगा लगे भगवती का मरचा लगी, का मरचा लगी हो? कभा ना तोहरे जींस पहिरला, ना कभा तू शर्ट पहिरला, ना कभा तू गंजी पहिरला, ना तो कभा चड्ढी वाला ई पहिरला, उहे जिंदगी भर निगोटा पहिरला। जींस की वाले की है। जैसे कान के कहत है। जाबू, मुहवा बा तोहर जवन हो। जींस लाई ना कह दे। हैं? जाबू जींस वाले की है। तब का हमार बाप माई ऐसे पगला लग कि तोहर खोजलन। एक गाय के जवन हो, जींस पहिर के कूदे, मारे जींस में फाट गई। हाँ, तब बरधा तो बरधा जींस फरबे करबा। अरे, तो हमार सबका लुंगी पहिरे आदमी ऐसे लंबा हाँ, टांग फेंका लेन। वो भरे घोड़ा। ये देखा, लुंगी ऐसन चीज हो, धोती कुर्ता, चाहे जब जहाँ चाहे तहाँ तहाँ कूद जा। हाँ, काम करत है। चला, हो जाए। तू है क्या यार? का करबा? सार दोस्त ना हो। पहुँच के ई जिन करे, घरे में घुसुर जाई, हम टुकुर टुकुर ताकी। हैं? टुकुर ताकी ताका। हम जहाँ गए तहाँ घूमे निकल जा। घूमे निकल जा, तो हमें पानी दाना तई करा दे, हैं? हाँ। हैं? पेटवा पुतरा मुँह खा गाड़ी से भक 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 निकाला। ले ले लू है, मीठा मन। छुआ जी। ना कहलू है कि 10 रुपया के तई से पानी उनी पिवा दे। हैं? पानी पिया दे, रास्ते भर मुतत के चला तू। अरे? हाँ, जहाँ रहबा तहाँ, ए, मुत्ती लगल है, ए, बुढ़ा रुका, मुत्ती लगल है। अरे, का करी, ये उम्र में तनिको संभरबे ना करे। हाँ, तीन ना तो पनिया ना पियाए है कि कंट्रोल करके हाँ, तो चला, घरे तो चला। उठिन पिया दे है, अब हम अपन हाँ, वहाँ पी लेबा तो अगवारी पिछोरे मुत लेबा, चला। हाँ, तो चला, और सुना, भौजैया जौन हो, कुछ बनाए उनाए हो? कहे त हई सबेरे से चल देहलू, न घरे खाए देहलू, न खैलू। कहे चल देहलू जौन हो लेके पकौड़ी चाप बनाए रहो, पेटू जात है। हाँ, आवा। पेटू जात है, पेटे पे मरल है। ओई घरवा इन्हाने पलस्तर ना करवा पावत हन का? पहले आपन नाक तोमड़ी देखत है, दूसरे के तोमड़ी देखत है। अरे हमार तक कुल लड़कवा सारे नालायक बान, का करी हम? तो केकरे घरे के लड़कवा लायक होथे ना? हम त जवन बनाऊ दे, और उतना त कौनो न बना पाई है। आवा। चला तू बनाए देला त तोहा काम दे, हमरा भैया भौजैया के ना काम दे। चला, ई हम तोहार भौजैया बड़ी ठीक ठाक है। और नजर लगइबो ना, दहिजरा के नाती तोहर आँखें फोड़ब। हमरे चला, अच्छा, तोहरे भौजैया के हम हमार भौजैया बहुत हरामी है। घरवा तो देखा थी, कौनो ना देखा था, नहीं है घरवा तो। मुर्गी वाला ना। हाँ, सही कहा तू, आवा। दुपहरिया में सब सूती के तोहरा खान। आवा जल्दी, जल्दी। चला। हाँ, ई नाही कि तई हाली हाली चली। तो घरा में कौनो देखात ना है। सच्चा हमार भौजैया ना देखात है, हो कुल कहाँ हाँ, कतो गइल होइहैं, नहीं दुपहरिया में सुतल होइहैं। हाँ, अब का करबा, अब जेठ बैसाख आई गल तोहार। आवा, यह खटिया आवा, तू कहाँ है? चला बैठे तई है, पता नहीं कहाँ गइल सच्चा दुआरवा के। हम फोन करे रहे, देख हम पहुँचे वाली है। घुमावत, घुमावत कहिया तोर देहले। अरे हटा, थकाई लग गई। कतौ ना ताई अरे राणा, तू तो जाबू तो देखा, राणा राणा करबा ना, त हमहू गरियाउब, अब नहीं त हमार मुंह बंद रखे दे। अच्छा, चला, ठीक हो, अब शांति से रहा। हाँ, हरदम राड़ो राड़ो। अब भाई, तू है क्या है, तब से हमार राड़ बनावत है। का करी, आदत पड़ गई है बोले के। हाँ। देखा, पादे उधर जिन से गाड़ है, इसे नहीं, हम ऐसे ना है, अब बुढ़ाई दर पादम न त का करब। दिन भर तू। पता है कहाँ गई भौजैया तोहार हो? गइल होई कता। हाँ, आई बाई करी। हाँ। निकल तू कहाँ निकाल के रसगुल्ला खा लिया। ना, रसगुल्ला ना निकाला, लिया ले भाई भौजाई बने तो अरे, मन के देखा था। हाँ, वो कहे बजा के ऐसे हल्का, फुंगवा ऐसे टेढ़ करके निकाल ले के। अच्छा, अरे राम राम। तू चूसा, आधा हम। अपने माई पिया है, हम थोड़ा पी ले है। आधा तू खाई जा, आधा हम खाई जाए। ना, हम ना खाब और ना खाए जब वो शेरा सियनिया के निहार। हाँ। हाँ। मर गइलन, लेकिन खाए ना जाए, तो लिया ले, अब नाव करे बदे आपन, तो ओहिमे से तो खाए बदे। अरे, दे तू, हमन के देखा था। तो हम देखा, देखावे के जरूरत ना हो, हम ना देबै। अच्छा, देबे न करू? नहीं, हम ना देबै। ए, उहे आवत तो हो, तो हम हो जाइए। हाँ? हैं? आवत तो हो। आवे जा हो, हम का कहे, तई ही बहाने, तई आराम कर लेबै जा तब। आवत तो हो। अरे जीजा, आ गई ना का? दीदी गोड़ धरत हई। खुश रहा बहिनी, खुश रहा। और बताओ जीजा, कैसे बाया? अरे हमरे करेजवा बैठबू का? अरे तब का, जीजा के लगे बैठब त कुछ पाई, दीदी के लगे बैठब त का पाई? बात तो सही कहलू, देखा इनका करेजा हिलत हो। काहे दीदी के रहा है, हमार तोहरा आदमिया रही है, हमार आदमिया न रही है। अरे दिन में तोहार, दिन में हमार रही है, रात में तोहार रही है। एम्मा कौन तोके बुरा बाटे? अरे तू आदमिया हो, वैसन तैसन जिन जानू। मतलब तड़ी पार है का? हाँ, तोहार हथवा गोड़वा छुआत हौ ना? हाँ। करंट लागत इनके। नहीं, हमें गुदगुदी धराइल है। अच्छा, तोरे गुदगुदी धराला? अच्छा, ये बताओ, मेहरारू देख के गुदगुदी तोरे बरला कि खाली हमके देख के तोरे गुदगुदी बरत ह? अरे, हमार हादी पदी हो, ऐसे बोल दे, हमरे गुदगुदी का लगी अब ये उम्र में? हाँ, अच्छा, और का सुनावा, का हाल चाल बा? और बढ़िया बा, अपने गाँव पूर, अपने हित नात के बतावा भैया, बहिन कैसे पास पड़ोस बा सब? सब हमरे ओरी एकदम चकाचक हो। और लड़का बच्चा तोहार? हमार सब ठीक बान भैया। अरे तोहरे आदमिया का, ओकर घोड़ा के सर कहाँ गल हो? गइल बाटन कमाए कलकत्ता। अरे उ सार जिंदगी भर कमाते रही। अब का करिए, कमैया जो है चट्ट पैदवा खइले बाए, तो ओन्हा लोग के हाँ, तो हूँ तबे पैसा पाए के यहाँ झमकावत बाऊ की। अरे बिना पैसा नहीं जाना तो पैसा कमाई पहाड़े पर चढ़नी, जब पैसवा न रही तो का करब? का हे छुच्छी, तोके के पूछी? बात तो सही कहलू। आज नोटिया कुल करावा। अगर नोटिया न रही तो कहाँ से खियाई, कहाँ से उन्हों लोग के पढ़ाई लिखाई? आ ई बताओ पहले, हमरे दीदी के परेशान ना ना के अलावा में। अरे, अरे, हरदम रड़वा रड़वा करता ही है ना, भगवती ले जा। ओहो, ये जीजा, तो हर ई पुरानी आदत ऐसे ए, राड़, ए, राड़, का राड़, राड़ करी करत हो? रहे। एके न जब से चार गारी दे लेम न, हाँ। तब तक ई ऐती में रहबे ना करब। का करबा उनके, तू ऐती में करी ना पौला शुरू से। अरे, बहुत करे, बहुत करे, तब जाए के रुकल, नहीं तो हमरे रुकत। तोके ऐसे जना तो लड़का हो ना रुका, चल जा कत्तो। ऐसे बतिया दे, अरे शादी बियाह भा लड़का, खिलवाड़ खेले लड़का, हमार दीदी मुँहे का भले फट है, लेकिन नींद आई है, ऐसे उठाए उठाए देखत बा, एड़ी एड़ी उठाए उठाए चकपका बा। अच्छा, अपन देश नैहरे के ना देखब कि नान के रहे, कितना उहाँ ले घास छोले रहे, उहाँ ले छोले रहे, उहाँ ले छोले रहे। कुछ नहीं कहली भाई, अपने गाँव देश में जे आई ते न देखी अपन भैया, हाँ, भैया हो, बहिनी है, खेत है, कियारी। अच्छा, ये बतावा। का? खाली अपने बतिया से पेट भरबू कि कुछ पानियो दाना करैबू? अच्छा, ये दीदी, अबहीं जीजा का आदत ना गल काजल पेटे वाला। पेटू हन, कहत है, एतना खाइ लेलेन दुलहिन, एतना खाइ लेलेन भौजाई, हाँ, कि वहाँ खाइ लेइहैं पेट खूबी, लगिहैं छेड़हराई। अरे। लगिहैं छेड़हराई। मतलब खाए के लालच एतना बा। हाँ, अगवार पिछवार भरभंड कइ देले। ई ना, एके डॉक्टर मने कइले हन, तला भूजा खाए से। अच्छा, ठीक मना कइले। मना कइ, लेकिन हम आपन जवन चाहिला तवन चाप के खाइला। भले हग पोकी दे। हग पोकी दे, ओसे ना मतलब। हाँ, तू शुरू से जीजा का करबा, पेटहा बा, लेकिन ई अगर ज्यादा दिक्कत हो ना, मिस्त्री बुला के चकबलवा कसवा काहे न लेता है? अरे का हो सरहज? अरे मिस्त्री ना तो मिस्त्री का कैसे निकली है? हमार जैसे हैंड पंप का चकबाल हो का, ओके ढील भला कसवा दे? नहीं। हाँ? अरे उ चापाकल हो कि चापा त निकली? नहीं, हम तो सोचे कि जैसे लीवरवा के चकबाल होला। अरे चकबाल ना हो, तुहाँ सबके कहे कि दू चार अक्षर पढ़ ले जा, जैसे अनपढ़ ही गंवार वैसे तू। पढ़ लिख के का करा? ए दुलही, तनी हम जाई, हऊ सहेली आवत हिन, हम चल जाई का? ऐसा तो ना तू सब बतिया ले ना, चाह पानी। अरे कुछ पानी दाना करा के जाए। जीजा पकौड़ी उकौड़ी बना दे, अबहीं हम पियजियो जो काट के रख ले, सोचे जीजा आइए तो महक जाई, और तब तक तू अब दोनों पानी बतियाओ, जे पियजियो जो काट ले, हम जीजा आइए वही खा ले, यहाँ का लेके आई, चुलिया तो गर्मा गर्मा छाना जीजा दे देंगे, खा लेंगे। चला। चला अच्छा, तो चली तो वही बहाने तोहर चूल्हियो देख ले। हमार चूल्हियो देख लेबा। अरे चूल्हिया वाला घर घरे चूल्हा ना का मट्टी के? हमारे घरे अब नहु गैसे बना ले ली ना। लाइटर जला ले लू दीदी। हाँ। अरे इतना बड़ा कहो। ये देखा, लंबा कहो, पकड़ के ऐसे, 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 ऐसे दबिया पाट, पाट, हैं? हम कहिला ई का जवन हो, पट, पट करे लीन। अब जाए दे भैया, अब तालो के दू प्राणी के बाद बा, हम चलत हई। कुछ छिनराया जिन बताए देत हई। ए देखा, मुस्किया जिन जल्लू ने। तो हम तो कदम पकड़ पाट, पाट। उ पकड़ के इसे दाबी जाला। अरे ऐसे रहाला, ऐसे दबबू ने, पट से चिंगारी निकली, भक से बर जा। हाँ। और तू तो ऐसे करत था पकड़ के पाट, पाट, जैसे लागत हुआ कि आलू भंटा पकड़त था, पाट, पाट। अच्छा, जाए दा, और सुना। तोहाँ कभौ न बोली, सहूर भयल हौ, अब न होई त जरूर नाती मर जाबा, तबो न डर। सरहजिया के देख के तई हंसी मजाक करत रहे, तो कहूँ लगलू, हैं? अब तोहार बड़कई बतियावत है कि हमार बूढ़ा गैसे बना, अबहीं उ गैस चूल्हे ना देख ले, हैं? गैस के चूल्हा कै ठो होला? के? उहे, सरहजिया। जा देखा, कथा बनवत है, उहो गैसे बनाई के फट अरे, उ का गैसे बनाई? मोट मोट लकड़ी लेके हुरत बा वही चूल्ही में। तू यहाँ से देखा था, ओकर बाद चूल्हिया ओकर देखा थी। तब हो। हैं? देखा कितनी फरहर है। पोतबो ना करत, का एकदम चूल्हिया करिया गई। अरे, तो सबेरे खाना बनाई दिया होई, तो 10 पोतबा करी। हाँ, इहो सही कहत हो। चलबा? अरे चला है खा। चला खाए चलबा की? हाँ। भाई, जहाँ तू खेड़ी दबाई जा तू। अरे बापा रे, तई पकड़ा हो। अच्छा, पकड़ा। नहीं, रहे दे। देखा, संभर के खाया। और रास्ते भर छेड़हरबा। अरे हमें नहीं। ढकेल ढकाल के चल जाब। चला, अच्छा, अरे देखा, सबेरे सबेरा निकल चले। हाँ। ताकि वहाँ देखा, जाऊ, दू ठो गोरू चौवा हन। तब हमहू जानत के देखी ताकि। तब? आवा। बतावा, जैसे जना था अखिया ना देखले बान बहनी, तब्बो आवा, तब्बो खाली पेटवा, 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 जैसे पेटवा घर मा धई के आवा ना, का दो भूखिया पियसिया खनवा लेहले चली आवा ना, कुल गौवा भरे के बटोर के अकेला का, वो खनवा पीना कुल घर मा धई के आवा ना, जौन खइले रहा ना। इन्होंने दोनों परनिया बता पियाज कटली है। अब का बताई, अब तो गैस फैस खत्म हो गल बाटा, और सारा लकड़ी पे हिम्मत नहीं पड़त बा। हम उन्हें समझना काली कैसन गैस होला, हम सोचे उन्हें जानिए कि गैस वैस ना, कहीं रहे तो मत बनावा। बता, इतना गर्मी में इतना के लुआर बहत बाटा, के का करी? चली बना दे बहनी, ऐसे कहिया गईली। अरे का ये सरहज? का हुआ नंदोई? अरे का बताइए भाई, तू ईंधन तोड़त हो? का करी जीजा, बताई, अब इतना जनता है यार, गैस फैस एक चीज बताई। हाँ जीजा, बोला। तोहर देख के ना, हाँ। पकौड़ी खाए के मनन करत हौ। तब हमही के देखा और बढ़िया बाटा, बच जाई तब ठीक हो, लगवा बढ़िया देखल करा। तोहरी गैसवा का भर, गैस ना हो? नाही जीजा, हमरे तो कब ले चूल्ही पे तू बनैबू? वही बतिया। आवा सरक आवा, तई दोनों जने बतियावल बोलल जाए। हाँ। तो का पकौड़ी में मजा हो? जवन मजा बोलले में हो, तवन मजा पकौड़ी में खाओ। आखिर तू खइबा पच जाई, अब बतियइबा के याददाश्त रही कि हम ई बतियौले हैला। ई हो कि तोहार कंगन, ई कलकत्ता के कंगन हो का? नाही। बुढ़वा लिया रहल। ई सदिया का रहल, इसे रखले रहे, हम तोहर सुने कि हमार जीजा हो तो हम सोचे पहिर ले। अरे वाह, हाँ, ई हो कि तोहार कंगन बहुत बढ़िया हो। हाँ जीजा, कहा जाए रहे खाने। हाँ। का करे तू बनैबू? पुरनवा गइल हो कतौ घूमे। जहिया खुदी मालूम हो जीजा, उ पहिले से तड़ी पार रहनी। हाँ। तब का, ई उखी रही गुल्ली डंडा खेलले बा कि तू का सुनबा? अरे बप्पा रे। तड़ी पार है, मुँहे का तेज है। हाँ, हाँ। अब ये बताओ पहिले, ये उम्र में का जरूरी इतना टेंट पेंट कइले का? बात तो सही कहा। ये उम्र में जौन साड़ी पहिले अरे हम तो है देखा, ऐसे पहिर के लुंगी और कुर्ता आपन चल देला। ए बहिनी। हाँ? का हो दीदी? कैसन वंट पेंट लुंगी? तू पकौड़ी बनवत हो ना, पकौड़ी खियावत हऊ कि खाली वंट पेंट? खाए भाई। खाए भाई रे। खाए भैया तू? खाए भाई। चार ठे बनैले रहे जीजा भर के खाली। तो हम्मा? अरे तू गई लालू घूमे तारा अपन वरा खाए ले पी ले होबू। तब तू चूल्ही तरफ सब करे, ई करे, तोर हथवा पकड़ के चूड़िया कैसे देखत रहा? अरे का भल अगर जीजा ना भाई हथवा पकड़ ले तो का हमर रख ले? का भल हम ऐसे धइ लेब त? अब तोहरा हथवा पकड़ ले, तू हमर रख ले लू। उ तो मेहरारू मेहरारू आदमी रहते तो वो तू कह दे तू। अरे रोज तो, रोज तोहार पकड़त है। एक दिन हमार पकड़ आज इनकर पकड़ ले है, तो मन कवन बुरा हो? हाँ? हदी पदी है। को हो? अब हदी पदी, अब तो चल आई जाए, अंत अगर अइले, हाँ। तो हमसे बुरा क्यों होई के सोच लिया। अच्छा, ई बताओ, तू शक कर तू अपने आदमी पर? क्यों रखले हैं? कैसे तू सब और मेहमान है न रे? तो मेहमान ना, हमरो तो नंदो है। बतावा, तोहर नैहर में कौन मेहमान है? नहीं, एक दिन का मेहमान है, दूसरे दिन का बेईमानी रहाला। और तू सबके तब ठीक है, मेहमान समझे, जा, जा। अरे, अकेले बेचारी जिंदगी भर ऊब जाला, हम सोचे 10 मिनट तक बोल बतिया तब यही रहा, हाँ? यही रहा, हम जात हई। अरे नहीं हो, हम चला। नहीं, तू रहा, ये नहीं देखा। ऐसा ना भैया, हमरे घरे मत हाथ जोड़। नहीं, तू जा हमरे घरे। हम का तू ही रहा। ये काहे के तोर सरहा जाए ना, तोर हदी पदी है ना। भावा के फोन में भावा सब करे लगी। हाँ, बात तो सही है। जब कमाई धमाई चला, चला। चला, चला, इधर ना रहे को, चला। मत आवा जा। हाँ, चला। आया मत यहाँ। फुकौनू ना। आज के बाद हम नैहरे ना आवे के सोच ले। तू मर जा, मत आ हमरे। हम आज के बाद ना आऊ। ऐसा बिटिया अब ना चाहिए। हाँ, तू चूल्ही तर बैठ के खियावा तो तोरे लाज ना लगा था? तार भतार चार गो चैला लेवला का हमर रख ले का? वो हमर जवानी संभाले का? तो तार चूड़ी कैसे देखत रहल हाथ पकड़ के? उ छिनरा है तो का करी? उ छिनरा। हाँ, तब आज के बाद हम लियाई के ना आवे के सोच ले। जा। उ तो जाबे जा। बिटिया बुढ़ा जानी नैहर ना बुढ़ाला। हमार हम ना आऊ रे, हम ना आऊ। ठीक है, देख। ऐसा ना भौजाई ना देखे हमार जमाया वहाँ से ले। ऐसा हमार ननद ना चाहिए कि छिनरा भतार लेके चली आओ, पेटहवा भतार लेके चली आओ, बुढ़वा भतार लेके बड़ा चली आओ। खियाई देलू, इतना पकड़ी देलू, इतना का आवाज के चुम्मा चाटी करे लगलू। हाँ, हमार भतार ना ना, हाँ। भतार के चट्ट पैदा कर आवा जब भैया खोलवा तो तोहर हमर नाक तोड़वाऊ। तोहर भाग तुरंत हम जब फोन करब। हाँ, जा। महीना ले ऐसे ऐसे करके गइले, चला।